ए बूढ़ी अम्मा, बूढ़ी अम्मा, हे आओ। का भा रे लड़की, का भा? ई बतावे खातिर बलायन है कि हम जात है परदेस, हमार सैया टिकट भेजिन है ऑनलाइन कि चली आओ। का रे, ते अपढ़ बल होइ गए है, अपने मन का होइ गए, ना केहू से पूछे ना जांचे और चले तैयार होइ गए परदेस। ई बताओ, जब ते परदेस चली जाबे तो हमार बेटउआ नोटिया कैसे भेजी, खर्चा कैसे चली? हाँ, तुहे नोटिया खाली लाग बा, ई नाई कि दया आवत कि जाए अपने मर्दे के संगरी कुछ दिन रह जाए, यही चौका बर्तन और घास खलियान करो और तुहे बनाओ खियाओ। अरे यह देखो जमाना, सीधे कहत ही मर्दे के संगरी जाके रहब। अरे वह देखो हमार एक बड़की पतोह बा कि आज तक नाव नाई लिहिस कि हमहू जाब परदेस रहब। जवन कही था तौने भर करत ही, कबो पलट के जवाब नाई दिहिस। अब या ना कह दिया खिले मन बढ़ाई दादा। अरे वे गवार हैं, उनका कंपेयर हमसे ना करा करो। मोट बुद्धि मनई है, उन्हीं जैसा हमें समझे है का? आए तोहरे कितना बलबलाते नाई ना, तो तुहसे नेक तो हमार मोट बुद्धि है बा, जाओ तू जाओ। लेकिन ते चली जाबे तो हमें के बनाई खियाई? अरे जैसे तोहर जबनिया कटर कटर चलत बा कैंची आघत, वैसे बनाए खाए लिहू। आहे जाओ जाओ, जा फिर नोटिया तहियावे खातिर, कमाए कमाए दी, तहिया तहिया धरे नैहरे भेजियो। अरे 4000 भेजतो रहत है जरक पूत, अब वो ना भेजी।